बच्चा यार, दवाई देवा ले चले, बहुत तेज पेट दर्द कर रहा जी। रुक जा तो भैया, थोड़ा गेम खेल रहा है। जल्दी खा लो यार, गेम पूरा करो, काफी दवा देवा ले चले हुआँ थे। पुरवा चले के पड़ी दवाई लिए, पुरवा। पुरवा, चलो। हाँ। ठीक है भाई, कपड़ा। अमेजिंग। कपड़ा पहने तैयार है ना हम यार। हाँ, बस थोड़ी देर। काल रात से पिरात है बिल्कुल, लेकिन आई ठेठ का पिरा रहा। अच्छा, अच्छा। रखो यार मोबाइल। अरे रुक जा, थोड़ी देर गेम पूरा हो जाए दे वाला मा। हमारा पेट पिरा रहा, तुमका यार गेम के लाग पड़ी है। अरे बस 5 मिनट रुको बस। हो गए 5 मिनट, चलो यार दवाई लिए हैं। अरे ले यार, हम खेलबे ना करब रे। हाँ, चलो दवाई लिए हैं। धर्मवीर, धर्मवीर, हमारा थोड़ा काम हुआ यार। कहाँ काम भैया? अरे यार, थोड़ा काम करवा दे चले। चलो अच्छा, चल रहा है। है? हाँ। तो हमारा काम करवा दे चले। हाँ। वो मोटर थोड़ा पिछवारे बनवा रहे हैं ना। शौचालय वाली? शौचालय वाली, सबका लेटरिन वेटरिन जाए पड़त है। हाँ, हाँ, तो वही का यार करवा दे चले, अकेले काम हो ही नहीं पा रहा है। अच्छा, अच्छा। मोटर निकलवा आ गए हैं, बनवावे के है। अच्छा, अच्छा। वही का जो है, सबका सुविधा करी। चलो। सबको टट्टी पेशाब करे जाते हैं। चलो फिर चल। कपड़ा धोवत है, तो कम से कम करा दे चले यार, आदमी नहीं मिल रहे हैं। चलो। हाँ, करवा दे चले। ठीक। चलो, काम करा। मोटर बन गए है। हाँ। ऐसा करो, तुम अपने भैया की दवाई करा लो जाए। अच्छा, अच्छा। ठीक है, ऐसे है, हम कहते हैं ना, कुहुमा है ना, तब तक देखो ये आ गए हैं। हाँ, हाँ। हैं, तुम ऐसा करो, जाओ, उनके तबीयत खराब, उनकी दवाई करा लो जाए। ठीक, ठीक। जाओ, जल्दी जाओ, हैं? ठीक, अच्छा, हम जाए। ठीक है भाई, काम लागे तो बुला ले भाई। ना, ना, बुला लेना, कोनो दिक्कत नहीं। बच्चा हो, चलो फिर दवाई लेवा लो, चले यार, अब तहने कहते हैं, तहने नहीं, अब तो चलो कम से कम, हाँ, बहुत देर पेट पिरा रहा। अरे रुको, थोड़ा बात कर ले हम। अरे बात का तो दिन भर फोने में लाग रहा, चाहे रात हुए चाहे दिन में, पता नहीं कैसे बिटौन बतला दो, लड़कौन बतला दो। यह तो हो गया थोड़ा देर। तो क्यों नहीं पहले दवाई देवाओ, चलो हमका, हाँ? रात भर पेट पिरा रहा, सुबह हो गया पिरा रहा। धर्म। सुन ले, चलो दवाई लिए चलो हमका। अरे भैया, धर्मवीर। हाँ भैया। अरे भैया, चलो मोहगांव तक चले गए और अपने गाँव में पूरा पढ़े लिखे हो भैया, और पैसा थोड़ा निकलवा दो, वो फार्म वारम भरे भैया, मोहगांव में। कितना पैसा निकाले? अरे भैया, 50,000 रुपया कच्चे निकाले, थोड़ा घर वर बनवाओ भैया। चला जाएगा। हाँ, चलो भैया, पैसे ले लो भैया। हमका दवाई लिए कब चले हो? अरे रुको, आ रहा है, रुको, इनका पैसा। दवा लो चले, कई बार तुमसे कह चुकन दवाई लो, अब नहीं बस सुबह। अरे रुको, थोड़ा पिक्चर बाकी है हमारी। कबो पिक्चर की, कबो बात कर तू, कबो गेम खेल तू यार, तुम यहाँ दिन भर करा कर तू। कह दो तुम तो सौ नहीं कह चुकन है कि दवाई लेवा लो चले, दवाई लेवा लो चले। अरे लेवा ला चले, अबे रुक जा बस थोड़ी देर। पूरे गांव काम कर रहे हो, बड़े नेता बने, फिर पूरी समाज सेवा कर रहे हो, घर में आदमी बीमार हो, तुम ध्यान नहीं दे रहे हो। रुको, रुको, चल रहे हैं। जल्दी खत्म करो पिक्चर, हाँ। हाँ, हाँ, ठीक। अरे भैया, अरे चलो थोड़ा प्रधान के पास तक चली, गांव में लाइट नहीं आ रही, ट्रांसफार्मर के लिए बोली, चला सब जने मिलके। चलो अच्छा फिर। चलो, लाइट नहीं आ रही, सबको परेशान है बिल्कुल। चलो पहले लाइट खातिर रखा जाए। चलो अच्छा। हमका दवाई दिवाओ, कब चली हो? रुको, अच्छा, गांव में समस्या बड़ी चल रही, लाइट 8 दिन से नहीं आ रही। अच्छा। ट्रांसफार्मर के लिए प्रधान लिए जा रहे हैं। चलो जाओ जल्दी, पियाओ फिर दवाई लाओ, बहुत तेज पेट दर्द कर रहा है। बस लाइट वाला काम करवा ले। हाँ, ठीक है। आज बहुत पेट पिरा रहा है यार, सुबह रात भर तुमसे कई बार कहन हमका दवाई लेवा, दवा ले, दवा, लेकिन तुम नहीं कहो दवाई लिए पुरवा है। अरे चलेगा नहीं, ट्रांसफार्मर खा जाए। ट्रांसफार्मर पूरे गांव ठेका, तुम ही पूरे समाज के लिए बैठे हो का? घर में आप बीमार पड़ा भाई, वही का नहीं तुमका ध्यान है? हाँ। दुनिया भर ट्रांसफार्मर फुका रहे, कहूँ आटा पिसा रहे, कहूँ दवाई ले जा रहे, कहूँ मेडिकल ले जा रहे, सब दुनिया भर के काम कर रहे हो, हमारा ध्यान नहीं कर रहे हो, हमारा पता कितना पेट दर्द कर रहा है, हमें ले जल्दी कोनो जुगाड़ यार है। हाँ रुको, अच्छा ऑटो मंगवा रहे हैं, रुको 2 मिनट रुको। हेलो, अरे भैया ऑटो वाले, अरे यार तूने हमारे भैया की तबीयत खराब यार, हमारा तक ले चला। ठीक है। उनका तो अब आज के जो है समाज सेवा बाद में, पहले घर की। आजकल देखो भाई लड़कन यहाँ हालात घर के काम नहीं सुनत, बाहर काम सुनत है। अब आज बाद घर के काम सुनो कि नहीं सुनोगे? हाँ। हाँ, हाँ, सुनेंगे। ऑटो मंगवा दिए हैं, आ रहा है। हाँ, बहुत आज हमारा हालत खराब, बिल्कुल समझो खाना नहीं खाए, पूरी रात पूरा दिन बीत गया। बैठा हो अभी। भैया, कौन बढ़िया अस्पताल ले चले यार हमका। ठीक है। कहाँ ले चले? जीबीआई ले जाओ, जीबीआई। ठीक भैया। जीबीआई का कहत, पीजीआई? पीजीआई। पीजीआई, हमका जीबीआई। हाँ भैया, बैठो, बैठो। बैठो भैया, जल्दी ले चलो इनका। चल। बहुत यार हालत खराब है वहाँ। जल्दी बैठो, तुम ऐसे पकड़ के बैठ लो, पकड़ के ऐसे। पकड़ के लेके बैठ लो। बेटिया, तुम बैठो। बैठ जाओ। उधर से बैठो। उधर से आओ। बैठो, बैठो। चलो, इनका वैसे नहीं, उनके वो लिए जाए के ना, अपन लड़का लेके आए ऑटो वाले। ठीक, अच्छा है, जाओ, उनको दवाई कराओ। भैया, दवाई लेके आए क्या है?